आज नेवतो चले का है, तनी दुकनिया अपन जल्दी बंद करे का है। अरे यार, डॉक्टर साहब। डॉक्टर, ई कंपाउंडर, ऊ आटे, क्लिनिक आटे यार, तू दुकान दुकान के बेइज्जती कराए रहत। अच्छा चला ठीक है, क्लिनिकवा जल्दी बंद करे का है, हाँ? वैसे नेवतवा कहाँ है? उ तो मगवा जहाँ बैठा है। डॉक्टर। वही नेवता है, चले का है आज। हाँ, तो फिर पनीर वनीर गठे, खूब खावा चाहिए। अरे यार, भंडारा है, पनीर उनीर ना मिले, लेकिन पूड़ी और कोहड़ा की सब्जी मिले। डॉक्टरवा। के है भैया ई? हाँ, का बा? चुप रहा, शांति से बैठा तू सब। अच्छा, अच्छा, क्लास चालू हो गया का? हम नहीं जान पाए रहे। अच्छा, ठीक है, इन्हें सब पढ़ा दीजिए, चला जाए ना तनिक। हाँ, बताओ, बताओ। तो लड़कियों, हाँ। आज तोका सब यही बतावा जे कि ऑपरेशन कैसे कीन जात है, हैं? हाँ, हाँ, बताओ। औजार के बारे में तोका सब समझावा जे आज। ठीक। ठीक है? ठीक, ठीक। एके देखा, एकर नाम पता है का बा है? हाँ। का बा बतावा फिर? बसुला। जान थी, लगता है पहले पढ़ चुकी हैं। पढ़े लिखे, हाँ, बहुत बड़ा डॉक्टर बनिए, समझ ले। लड़के अच्छा है। ऐसे का करे हम बताई? बोला जा। ऐसे होई कि जैसे केहू के गोड़ टूट जात, जैसे हड्डी उड्डी, तो पहले ऐसे छोल के, फिर बांस के फट्टी से बांध के, फेविक्विक से नहीं तो ट्यूब रहा जौन घरे में साइकिल वाली, वही से चपकावा जात है। ठीक। वही काम होत, बहुत बढ़िया औजार है। ठीक है, एक औजार और बहुत बढ़िया है, ओका समझाए तू सबका, एका सबका देख लिया। ठीक है, आरी। ई आरी आटे। हाँ। ऐसे जैसे पेटे वेटे के ऑपरेशन करे हुए, तो एका चीरा जात है, तो ओकरे बाद फिर आए से, फिर चलते हैं सब, जौन कुछ होए, सब ऐसे सब सही हुए। ठीक है? क्यों? हाँ। जौन समझाए? डॉक्टर साहब, तई देखा, हमरे भैया के तबीयत खराब है, का भई? अच्छा, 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 लागत है, बैठा, बैठा। तो ठीक है, आज लगी क्यों? हाँ। जौन कहे यही, एकल जाके याद करा तू सब, हाँ? ठीक। हाँ, जा। का बात होगा भैया? बहुत पेट पिराता है। बहुत पेट पिराता है? तो ई काहे बांधे, हियाँ काहे पकड़े यहाँ? बहुत पेट पिराता है, ये पेटवा आटे। ई पेट आटे, ई मूड़ आटे। अच्छा, हमार पेटवा कहाँ होइगा? इनका पेटवा बताओ पहले कंपाउंडर साहब तो। मारा एक झाप और, फिर बतावा। पागल है। लागत है, नाही लागत है, तगड़ी बीमारी है इनका। लागत है, ऑपरेशन करे के पड़ी। पेटवा बताई कहाँ है? हाँ। यह बात। अरे राम, बहुत तेज। अरे राम, ये तो कैसे करंट लगा था। ऑपरेशन करे के पड़ी। बहुत तेज पिराता है डॉक्टर साहब, बहुत। बहुत पिराता है? बहुत। देखा था? भूत उत नहीं पकड़े आए हो? नहीं। गर्मी लागत है इनके बहुत। तू डॉक्टर है कि हम? आओ बैठा, लेटा तू। लेटा, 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 लेटा। और रेमू, और रेमू, डॉक्टर मोड़ के आ जाएंगे। पैसा देता दवाई का। इनके इलाज नहीं जानता है। लावा, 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 कंपाउंडर चेक इनका यार। ले भाई, ले। अच्छा, अच्छा, लावा। लगाओ, लगाओ। तो ये सुनिए। आला देखिए, आला कहूँ। हमारे खियाँ आज। चेक करते लगाई के। हमारा जवानी के कहानी बोरिया। का हो? का खाए है तू यार? नौता रहन है। कलिया के वहीं? कलिया। अच्छा, उठ के बैठा, उठ के बैठा, उठ के बैठा, बैठा उठ के, उठ के बैठा। नेवता रहन है? काव खाया हा? चिल्ली पनीर खाइन है, शाही पनीर खाइन है। बड़वारे मनई खेले लागत है नेवता का जा तू। नाही, तेरही रही से। कहू तेरही के बनवावत है चिल्ली पनीर सनीर? अरे आजकल जमाना चल गया, सब बनवावे ला। तोरे नहीं बनता का? नहीं यार, गरीब है कहूँ यार। कहूँ नेवता में बताया चिल्ली पनीर वाला। हाँ, ठीक। नहीं बनत है, डॉक्टर साहब बनवाए रहे हैं। अच्छा, और का खाया? और तंदूर खाइन है। हैं? तंदूर नहीं होता है, तंदूरी रोटी होत है वो। अच्छा, अच्छा, तो उहे खाए ये हैं। उल्टा पुल्टा भात, तंदूर ड्रम सम खाए हुए पहले भाई। ना खाए क्या वहाँ नेवता ई वाला। ड्रमो तो नहीं खा गए तंदूर वाला। पता नहीं, पूछा बताइए, पेटवा में चेक करा। चेक का करी, बहना गाना बजाता है मत यार। गाना बजाता है। अच्छा, ये बतावा, इतना अच्छा खाना बनवाए रहे हैं तो कुछ प्रोग्रामो रहा हो नाच गाना के? हाँ, ऑर्केस्ट्रा रहा ने। देखा? एक टक देखी ने। पूरी रात? पूरी रात। जब तक खत्म नहीं हुआ, तब तक देखिया, ऑर्केस्ट्रा अब तो ढंग से चेक करे के तो है। लावा तो इसे दिखावा पेट तो। गनवा पा जाता है, ऑर्केस्ट्रा कुछ नहीं हुआ। और जाए डॉक्टर साहब, बहुत पिरात है। नहीं, नहीं, बैठा रहा। एमू लतवा जोन रहा तो हाई गोड़वा, एमू कह दिया। बैठा रहा। हो गया बा बहुत। रात में ऑर्केस्ट्रा देखा तब तो नहीं पकड़ गया, पूरी रात देखा एक टक कहा था। अरे। एमा तो भोजपुरी गावत है हो, भोजपुरी तहन का गाना हुआ? अच्छा, अच्छा। देखा था? सुनता है कहीं? इनका ऑपरेशन करे के पड़े। डॉक्टर साहब, पंखा उंखा नहीं रख्या, तनी गर्मी लागत है अब। गर्मी लगत है? हाँ। अच्छा रुका, ले पंखा पकड़ा। ई कौन पंखा हटे? अरे यार, ई देसी पंखा है, होममेड, समझा था, होममेड? हाँ। खुद के बनावा, स्वदेशी। मोदी जी सरकार यहाँ ना, हाँ। वो कहा थी आत्मनिर्भर बनो, हाँ। खुद बनावा गा। का हो कंपाउंडर? हाँ, हाँ। बहुत अच्छा हवा देत है। चलत कैसे जानता है? हाँ। बिजली उजली कुछ नहीं लागत। हाँ। ऐसे चलावा, ऐसे चलाया जा, तनी ओहमू के, तनी हमरे होने लगे हैं। ऐसे? हाँ, हाँ। तनी ओहमू के, तनी ओहमू। हाँ, तेज लगे है। तनी हमरो देखे, हाँ, हमरो गर्मी लगे। बस, बस। हाँ, तनी बस धीमे धीमे, बहुत तेज हवा लगत है। तो का हो? हाँ, डॉक्टर साहब। लड़की उड़की आई रही है ओमा? हाँ, चार लड़की आई रही। सुंदर सुंदर? एकदम सुंदर सुंदर। देखे में मजा आवा? एकदम आनंद आ गया। उहे आनंदवा हइये आई घुसा है। जानता है? जानता है? ये ऑर्केस्ट्रा देखे यहाँ ये। अब वह आई इनके, हमका तो लागत है चारों लड़की घुस गई अंदर, आ गई। हाँ, वो लागत तब हियाँ सुनो उछरत हियाँ है। हाँ, हियाँ पिरात, हियाँ पिरात ना। हाँ। ऑपरेशन करे पड़े इनके। कई डावा, पैसा मिल जाए, मालदार पार्टी लागत है तई। लागत है मालदार पार्टी करे के। हाँ। पंखा दे, अंगूठ में जाओ तुम। का बड़ा बड़ा सही में पैसा दे, पहिए दे, पूछ ले। हाँ। हाँ। ए भैया, सुना हो? हाँ, डॉक्टर साहब। इनके ऑपरेशन करे के पड़े। हाँ। जानता का भा है? का भा है? जौन ऑर्केस्ट्रा रात भर देखे आए हैं, हाँ। वह जौन लड़की सुंदर सुंदर बतावत हैं चार ठी ना, अच्छा। वह चारों लड़कियां इनके पेटवा में घुस गया हैं। हाँ। तो ऑपरेशन करके निकाले के उनका भेजे के घरे उनके। हाँ। तो खर्चा लागे। हाँ, तो लागे जितना कह दा। दे देबे पैसा? हाँ। ढेर पैसा लागे यार। अरे, कितना लागे? 3.25 रुपया। अरे, दे देबे। दे दिए हो। दे दिए। मतलब सुई भरा फिट। और ना दे पाए तो यही से मारा। हाँ भैया, ये बहुत बहुत खतरनाक, हमहू ज्यादा खतरनाक नहीं है, हमहू के मार दे थी, छोड़ते नहीं है। ठीक है डॉक्टर साहब, ऑपरेशनवा कइ दा, हमार भाई ठीक होइ जाए, जितना पैसा लागे उतना देब हम पैसा। भाई लेखा क्या पता है, बहुत पैसा है का? नंबर 2 काम करत होई। सुना? हाँ डॉक्टर साहब। तो चार लड़की यहाँ तो 6.25 रुपया लागे यार। चला, ठीक है। सब पे मान जाता है तो। नंबर 2 धंधा है। चला ठीक है। कंपाउंडर, सुई भरा इनका, तनिक सुन्न कीन जाए इनका तो। अरे डॉक्टर साहब, ई कौन सुई है? अरे यार भैया, ये वीआईपी सुई है, जानता है? हाँ। कि बड़े बड़े डॉक्टर जैसे हम सब है ना, अच्छा। उनके लगे रहत है सब। अच्छा। सबके लगे नहीं रहता है, ऐसे बहुत काम हो जाता है। हाँ। गदहा के इलाज करी हम, हाँ। बकरी के, हाँ। भैंसी के, तो ये सब जानवर भई हैं, हाँ। बीमार उमार हुए तो बताया। ठीक है। हैं? ठीक है। देखा, देखा, देखा। चलो। आइए, सुई निकल है। तो देखो, हम डॉक्टर है ना? अच्छा, अच्छा, हम भूल गए रहे। यार, हम ए, हम करा लेंगे। पकड़ा, पकड़ा। हाँ, अब सुई लगा दिया इनके। लगा दिया, सुई लगा दिया। पिछवा के लगाया। चुत्तर खोला। तगड़े से लगा दिया। रुका रहा। बस, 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 बस। हाथ देकर आया था, हाँ। सुइया लगाई तही। का हो, भैंसी वाला डोजो लगाया का नहीं तू? हाँ, का करी, चार चार दिन नाचत यहाँ तो। हाँ यार, तबे चिल्लात हैं। जानता हम? हाँ। अब इनके ऑपरेशन करे पड़े, हाँ, कहीं हाँ, इनके हाँ। ऑपरेशन। अब जा साफ करा भैया, सैनिटाइजर के ला। हाँ, हाँ, कह लिए तही, रुका रहा 2 मिनट तो। हम सब बहुत हाइजीनिक ध्यान रखी रहे। बोल, बोल रहे। जानता है? डॉक्टर साहब, ई कौन औजार आटा है? यही से ऑपरेशन होई भैया इनके। ई तो आरी है। अरे यार, हाँ, तो ये आरी कहा तुम का? हाँ। ऐसे देखा, लड़कियाँ तो बड़ी बड़ी यहाँ यार। अरे, नया नया औजार निकाले यार। घबरा जिन, घबरा जिन, घबरा जिन, तो हाथ देखा नहीं, तोहरो करे के पड़े अब ऑपरेशन वाली ठैया। बड़े इनसे ज्यादा नहीं बोला करा यार तू, इनसे। ठीक है डॉक्टर साहब। घबरा जिन तू, देखा था अगर नहीं आए, इनसे हम ज्यादा नहीं बोली। हाँ। हाँ, हाँ, जानता है? हाँ, ठीक, ठीक। चला, इनका ऑपरेशन शुरू कीन जाए, हाँ? चला, चला, जल्दी करा, जल्दी। ले हो कंपाउंडर तक खाएगा, इनका ऑपरेशन इनका होइगा है। हाँ, ए भैया, ए, उठा, उठे बा। आराम है? हाँ, हाँ। आराम लग रहा ना? उठ के बैठा। बैठा उठ के। बुलाओ इनके, बुलाओ इनके भैया, इनके भैया बुलाओ। ए, वो आवा, आवा, ऑपरेशन होइगा, आवा। बैठा, बैठा। वही डॉक्टर साहब, ऑपरेशन में खुशी की बात यह है, ऑपरेशन सक्सेसफुल होइगा है। चला, ठीक है। हाँ, लड़की जो रही चाह रहा हो, उनका निकाल के पठे दे जहाँ से आई रही हैं। बहुत ऊंच ऊंच लागत है तो। तोहरे कि इनके? इनके। सुना, कुछ दवाई वाई दे दे इनका। चला, ठीक है? ठीक है, दे दा। ई लाल वाली, हाँ। ई हरी वाली, हाँ। एक अरे नीली है यार, तो कह नहीं समझावे। अच्छा, होएगा भाई, ये हमसे बड़ा डॉक्टर है हो। अच्छा। जाए रहा। एका सुबह उठे के पहले हाँ। 2 चम्मच। हाँ। एका रात में जब सोए जइहें, हाँ। तब फिर 2 चम्मच पियाया। जे सोए जइहें, कैसे दवाइया इनका पियाऊ हम? अरे उठा मोहना पिया दे है यार, तो इसे अच्छा। देखा, गधियल वाली बात करता है। आई जान थकावट है? हाँ। 2 दिन बाद पट्टी वट्टी खोल के इनके, हाँ। वही मालिश कर दे है का। ठीक। ठीक है? ठीक। बाकी लवा दवाई और लिख दी। हाँ। पेन कहाँ गए हमारे? चला, अच्छा, पे ना भाई, नहीं ना, तो हम व्हाट्सएप कर दे। तोहरे पास फोन तो होबे करे। हाँ, है। ठीक है? हाँ, है। और तोहरा आराम है? ये काहे बहुत ऊँच ऊँच लागत है? कौन किसी लड़का था दिखाता है? देखा तो, पट्टी बंधी है यार, पट्टी बंधी है ना। बहुत ऊँच ऊँच लागत है। अरे देख लिया। का बा बांधे यार? अरे यार, वो आज कार्टन खत्म है। ना खोला, ना खोला, नहीं, बहुत बहुत बड़ा ऑपरेशन है ना, जानता तू है तो हाथ चप्पलवा लगा के सिल दे। अच्छा, अच्छा। हाँ, लीक ना होए। अच्छा, वाटर प्रूफ। ठीक है, अब तू पैसवा दिया भाई, अब इनका ऑपरेशन हो गया है। ठीक है, दवाई ववाई सब ले लिया, झिल्ली उल्ली है कुछ नहीं ना? ले पैसा। ले पैसा रे मोटा। देखा, हिसाब किताब रखा, अकाउंटेंट का बोल दे, अपने का हिसाब किताब रख लिए हैं। अब तू जान का लेके। ए, दवाइया के पैसा दे जा यार, दवाइया का ही तो ऑपरेशन हो गया, 4.5 रुपया। तो अच्छा, 2 दिन बाद इनका दिखावा आया, हाँ। तो दे दे दवाई पैसा। ठीक है। जा इनका आराम से लग जा। दवाइया ले जाते हैं। अब का हम पियब का? लग जा इनका। ख्याल रख्या इनका, हैं? ठीक है। कहता ऊपर का गोड़ के सोइहैं। ठीक है? ऑर्केस्ट्रा रोज देखिए अब। जा। का हो कंपाउंडर? हाँ। ऑपरेशन सक्सेसफुल होइ गवा? हाँ। हैं? हाँ। मजा आ गया ना? हाँ। पहली चला बार पुड़िया खाए चला जा, छोड़ा ई सब। पैसा मिला है ना? हाँ, पुड़िया। चला, समय हो गया, चल तो खाए। चल, चल। ला, पैसा रख ले, रख ले। कुछ तुम ले पाए मसे? रख के रहा, पुड़िया खा, तू गुटखा खवा दा बस। चला, चला, चला।